पहले बता दे, मार दे, खींच के अपन मुँह लाल होई। कहत ही छोड़। नहीं छोड़ब। छोड़बे? नहीं छोड़ब। कुछ कहत है? हाँ, का कहत हो? बता। बता कौन है? बता। बता कौन है? अरे, हमार बड़की हो, हमार छोटकी हो, दोनों। बड़की, छोटकी, दोनों राम पकड़ के। है ना, सब सही है। जैसे ना करो यार। अच्छा, एक मिनट। सुनी? हौ देखो, आई गवा हम लोग, ये वो बड़ो समय माई, ठीक बा? हाँ, लेकिन गेटवा अगवा से बा, और चलो अगवा से चला जाए गेटवा से, तब वो मंदिर के दर्शन हो पाई, ठीक? ठीक है। चलो। ये वो गेटवा? हाँ, अब चलो अंदर चली। बहुत भीड़ बाटा। हाँ, चलो अंदर चली। ए, का बा? सुनी। हाँ? फोन आवत बा ना, तनका देखी के हो तो। देखो। हेलो। हेलो। अरे बेबी, ममता, अरे यार, बहुत परेशान है यार, हमार पेट पिरात बा, ये बिस्तर पे सोइल है। झूठ बोलता है साला। हाँ, बहुत पेट पिरात बा हो, दवाइयो लेके आ रहे हैं ना, लेकिन ठिकात नाई बा, बहुत परेशान है आज। चलो ठीक बा, रखो। हाँ, रखो। का हो? हाँ, रखो। चलो ठीक बा, का करी हो, दुइ दुइ सामान है, कौने झेली, कौने ना झेली, लेकिन तू यार पुरान सामान हुए, नया नया माल हुए, अगर नया, अरे बात। केकर फोन आई गिरा, इतना व्यस्त होई गिरो, मैं छोड़, इतना काम हो। अरे, एक ठो दोस्त के फोन रहा यार, काहे इतना रिसियाए लागत हो? रिसियाए के नाई चाहे, एक ठो दोस्त के फोन रहा, अब का करी, बतियावे लागेन। चलो ना, चलो पहले मंदिर के दर्शन कराई दी, ओकर बाद फिर तुम जौन कहबू, तौन खाए पिए वाला काम होई, ठीक बा? ये देखो मंदिर, देखो माता जी का मंदिर को, देखो ना, माता जी का मंदिर को, ठीक? चलो फिर आओ, चलो बाजार में घुमाई दी। साथ में बैठ, जितना संगरी घूमे में मजा बा, उतना और कुछ नहीं। आज चलती कहा घूम लेब कुल, तब जाके उनसे बताइब आज कि इतना इतना जगह घूमे हैं उनने। नहीं चाही माता रानी, हम जेका चाही वो एक हमार मनोकामना पूरा करो। हमरो लोग कम से कम कुछ तो भला कइ दें। ई मंदिरिया हो ना? हाँ। हौ पुरनका मंदिरिया हो? हाँ, वो पुरनका मंदिरिया। और हौ सब जहाँ आवत हैं, देखे वहीं ना? हाँ, हाँ। काश अइसन दिन आवत कि हमरो लोग के देखावे करती वहीं आवत हैं। यही, हाँ। सही, तब तो मजा आइ जात। तो लोग कहाँ? ई कहाँ? ए ममता। हाँ, ई ममता कहाँ आई? ते कहाँ आए? अरे दर्शन करे। अकेले? तो का करी, हमरे उनके तबीयत बहुत ज्यादा खराब रहा, तो कहीं हम ना जा पाए, फोन करे तो हम कहेन हम ही जाए दर्शनवा करे। के चिथरू के तबीयत खराब रहा? हाँ। अच्छा, तार कनेक्शनवा चलत बा भाई ना? हमको जानी ब्रेकअप होइ गया था। नहीं तो। वरना तो हम वही देखे ना, तो गर्लफ्रेंड के संग फुल्की खियावत है। नहीं, छोड़ बोल था। सही? अरे वो हमारे झूठ बोले मिली का, ई बताओ पहले। फोन कहत रहे, हमार पेट पिराता, हम सोवा है। अरे बाप रे बाप यार, केहू के फोन है, केहू दो ठो। अच्छा, चल तोका देखाई। चल, चलो। चल। हमार आइसक्रीम लइका खाए सयान होइ जाओ, बुढ़वा खाए जवान होइ जाए, जिए खाई। हम खियाई तो आइसक्रीम, सबसे बढ़िया आइसक्रीम। आओ मैडम, का चाही? हम आइसक्रीम अइसन मेर खियाइब ना, हाँ, कि बुढ़ौती में जवानी छाइ ली तोरे। मने तुम्हें बूढ़ नजर आवत है का? अरे दरिया उरिया पाक गया। कौनी वरिया दरिया पाक भाई? ई बरवा बहिन करिया नाहीं लागत बा तुहें, जवान है, बूढ़ है। मने कुछ काम वाम होत है कि नहीं? काहे नहीं होई? अच्छा, हमार आइसक्रीम खाइ लियो ना, और फुर्ती आए, कसम से बात है। पहले खियाओ बेबी के हमरे आइसक्रीम, सबसे नीक आइसक्रीम खियाओ। बेबी के नहीं, तुहे जरूरत है, ठीक ना, ना, बेबी के हमरे खियाओ, हम नाहीं खाई। लियो। खाओ, आइसक्रीम खाओ। ओ, पैसे की जगह नंबरवा हमें दे दियो आप। का भो? तू नंबर मांगत हो? नंबर थोड़ी ना यार मांगे। वाले के खलियाए ले तो कर बताओ। हो? हाँ। और देखो, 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 आइसक्रीम खाते हो, देखत है ना? हाँ, अरे बाप, यार, इतना दूसरे खुराफात ना किया करो, समझो? है, चुप रहो भैया, हमार जिंदगी झंड होत बाटे यार। अरे यार, इतना धोखा देत बा जाना तो। तो धोखा देत बा, तू कर लेबो? इनने कह रहे ना कि जो वो दूसरे के पटाए लें, तो ये हमसे सेट हो जाए यार, लेकिन मानो। जाओ, संभारो। संभारो नहीं तो गई काम से अब। हो देख, देख। के होए? चिन्हत है ना? वो नहीं होए? लेकिन एक ठो के होए, ओका नहीं चिन्हत है। कौन, कौन? हाथ छोड़। कौन हो रे ते? तू के हो? हम एकर मेहरारू होई। मेहरारू? हाँ। सिंदूर तो नहीं लगाए हो? होए वाली मेहरारू, भइल नाहीं हेवे। के हुआ? तोर पेट पिराता? हाँ? इतना बड़ा धोखा हमरे संगरी? कुछ नहीं, कुछ नहीं। पेट पिराता? तू बात समझे यार। कौन बात? कुछ नहीं यार। कुछ नहीं। हैं? हाथ छोड़ा। पेट पिराता? हाँ? का कहते हैं? इतना बड़ा तू हमरे संगरी धोखा करो? छोड़ते, इतना बड़ा धोखा करो। कौन हुई? अच्छा, छोड़िए। अच्छा, हाँ, जो, छोड़ब नहीं, हुए कौन? छोड़, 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 छोड़। कौन हुए? कहा था, छोड़, हम बताओ था, अभी चार ठो मनई देखा था, चुप। बेइज्जती हुआ था? दू दू ठो घुमाओ था, तब बेइज्जती नहीं हुआ था? पहले बताओ, मार दो, इसे खींच के अपन मुँह वहाँ लाल होई। कहा था, छोड़। नहीं छोड़ब। छोड़बे? नहीं छोड़ब। कुछ कहा था? हाँ, का कहा था? छोड़, पहले तो बताई। कौन? बतावत है, रुक जा। हाँ, तो बताओ। चार ठो मनई सुनत है, रुक, बतावत है। ये कलरिया काहे पकड़े हैं? अरे, अब का बताई तुझसे? अब हम का बताई? बताओ। बताओ कौन है? बताओ। बताओ कौन है? बताओ। बताओ कौन हुआ? बताओ। कौन है? नहीं, कुछ नहीं। रुक, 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 रहा है। रहा है, जब ज्यादा बेइज्जत ना कर। कौन हुआ? कुछ नहीं खाते। कौन है, बताओ? कौन है? कौन है? बेइज्जत ना कर। का बेइज्जत? का भाई? पकड़े पकड़े नीचे बहाई दे। वो कौन हो तो? अब पकड़ के ऐंठ दे भाई। कौन हो? ते कौन हो बता? ए, तू के हो? हम एकर मेहरारू हो। अच्छा, रह दे। मेहरारू? अच्छा, रह दे। अच्छा, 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 तुम झगड़ा ना कर। के बाद घरे निपटाई जा, ठीक है? चल, तुम घरे बताई जा। हम इनसे कहे ना कि ले चलो, हम मेला घुमाला। पेट पिराता, नहीं जाब। पेटवे इतना ऊंच बा कि पेटवा पिराई। पेट पिराता, लेके घुमावत है माई के। के हुआ ई? पुरानी का जाने बाबा को? ये दोनों मिलन के मिलके धोखा देते हैं। एक ऐसे धोखेबाज दोगला। आ तो तही रहबे, या तो हम ही रहब। घरे ले जाओ ना, ना। पहले ना तो ना देख, देख रिसिया ना कहा था ही। देख तो कहते हैं ना, छोड़ के जा। अब का रिसिया ना? हम ना छोड़ दिया। जब घूमे के रहा तब नहीं सोचे रहे हो, जब लेके घूमे रहे हो तब तुम्हें नहीं सोचे के रहा। भैया तू ये तो मालिक। No, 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 no. ये ममता कहीं, कहीं जाना। ए, सुन ले। ए, सुन ले। ये हुआ? जब तुम लोग घूमत रहे हो लइके, तब तुम्हें समझ नहीं आया। भैया, ये देखो, हम लोग का बात हो, तू बीच में ना बोलो। ये बहुत हम पीट पिरात रहा। तू भैया, तू किनारे रहो। दो तू यार, आहो, बेइज्जती कर। काहे इतना रिसियात है यार? जा, घुमा। हम तोका नाहीं छोड़ब ना। जा, घुमा। ए, हम लोग के हुआ? के का ना छोड़बो? अरे, हम ई करती में लेके आ रहा हो, एन्ने रखते रहो फिर हमें। अरे, अच्छा, रहा दे, ना। खाली खाल। सुनो, सुनो, हम दोनों नो, नो। के हुई? अब बताओ, हम के हुआ? तो सुनो, तू तो है, काहे इतना रिसिया? ठीक है। सुन, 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 दोनों मिला, सुन, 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 बैठो, बैठो, बैठो। के हुआ? के हुआ? के हुआ? के हुआ? के हुआ? के हुआ, का पता? के हुआ? हम नाहीं जानी पाए वो तो नहीं। तो डबोर दी मरी। तो नहीं, नाहीं जान पायो। नहीं। ना भाई, नाहीं जान पायो। नहीं, नहीं जान। अरे, तो हमसे बताई दियो ना। ए, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, बताओ, बताओ। अरे, रुक जा, रुक जा। हमसे बताई दियो क्यों? यार, ये हमार बड़की हो, ये हमार छोटकी हो, दोनों। बड़की छोटकी, दोनों रंग पकड़ के। अरे यार, अच्छा है, सुन। सुनी? हाँ? तो हम अब पता आयो ना, वही दिन फिर में मजा लेते रहे। चलो, अब ठीक है। अरे, कितनी साइड मार दी, इसे गिरा उठा। नहीं। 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 हट। नहीं। जा, दिन से टपा ले लेके, हट। सुन ले। हट। अरे दीदी, बस। इतना गाने दोनों चक्कर में हो बहिन। सुन ले, सुन ले भाई, सुन ले। का सुनी? हट, हट, सुन ले। हट, छोड़, हट, छोड़, तोर मारे तक हट। नहीं। हट। जा। ए, सुन ले, सुन। हम नहीं। सुन ले, देख, ए, देख, सुन, बात सुन, ए, बात सुन, सुन, दोनों मिले सुन ले। ए, सुनो। हम दोनों जात हम अपने घरे। कहूँ ना जा। हम ना जाए। अच्छा, तोर हमार रिश्ता खत्म। कहत है मान जा। छोड़ दियो हमें। दोनों मिले केतना खाओ खाबो, चल तुम कुछ नहीं खाए। चल भाई, तुम अच्छा, दे, मर जा। हमार रिश्ता खत्म, हाँ।